बताए देत है तोहका सबका, कुछ खास समझ के बतावत है और केउ बताइत ना वैसे हम। नहीं भैया, बताओ यार। ई जानता है, रातों रात करोड़पति भए हम। और रातों रात? अरे चिल्ला के सबका बता दे गाँव में। अरे प्रेम के नौकर चाकर होइए। कहू प्रेम इतना बड़ा आदमी है, नौकर रखे हैं? और का यार, इतना पैसा कमाता है कि। हे भैया, हे, प्रेम के बुला दो नहीं क्या? कौन नौकर चाकर? प्रेम भैया यार, बोलावा तू यार, बकताही ना करा। दिमाग ना खराब करा, प्रेम जौन आटे घर दुआर बेच बाच के गएन, 3 दिन होइ गए। कौनो गएन यार, देखात नाहीं ना, हमका लागत है चला गएन का। ए, जय राम भैया, जय राम। हाँ, जय राम। कहाँ दुपहरिया में हियाँ घूमत हा हो? वो भैया, पैसा के तनी जरूरत पड़ी रही ना, तो उहे पैसा दे देता जौन दिए रहे, 10,000 हुआ। यार भैया, पैसा के जुगाड़ ना हो पाए बा यार। भैया, ऑपरेशन करावे के है यार। केथा का हो? बवासीरी के। अच्छा। हमरे ना आया है। हाँ, हाँ। हमरे भाई करा के है, सबसे बड़का है। अच्छा यार, यू भैया यार, कहत ही मेहनत तो बहुत करते ही, पर जुगाड़ ना हो पावत है। तो कई देब 2-4-10 दिन में। 10 दिन? और का भैया? 6 महीने से तुमसे कहा था, 10 दिन रुक जा, 10 दिन रुक जा, अब फिर 10 दिन रुक जाई? भैया, अबकी रुक जा, अबकी पक्का, पक्का या जान ले, बरजक तीरे ही भैया, दे दी। सुना, पहले 10 दिन कहे रहा, यार वही दिन आवत ही, तबो एक दिन एक्स्ट्रा कह के छोड़ के, समझे? अब भैया, अबकी 10 दिन और दे दे बस। नाही भाई, हमका अबहीं चाही बस, तुरंत जाई जैसे। अबहीं ना दे पाउब यार भैया। ले खातिर तो बहुत तेल लगाए रहा भैया, दे दे, तोका हम दे देबे 10 दिन में, 10 दिन कहे रहा। भैया, तुम मांगे खातिर तेल लगावत हा हमरे। पैसा हमार आटे, समझे, ओका चाहिए। हाँ, ठीक है भैया, 10 दिन, 10 दिन में पक्का है, दे देब। 10 दिन नहीं, 1 हफ्ता, 7 दिन। ठीक है भैया, दे देब, दे देब। 7 दिन है? ठीक, ठीक। हाँ। ठीक है भैया, जा। यार सुरेंद्र भाई, का बताई यार, बहुत दुख के होई बा यार बात। का भा, कौन दुख के बात ये बताओ? यार का बताई यार। का भा बताऊ बे? यार शादी ना होती है। शादी ना होती है, तोरे अंदर कोनो ऐब होए। ई कौन ऐब बा? अरे ऐब मतलब समस्या कौनो होए यार। यार कौनो समस्या ना है बेटा यार, घरे वाले यार करौते ना। का करइया शादी के, का करवइया है तू? का करब, देखत है हमसे छोट छोट सबके शादी हो जाए, वो देख देख यार बस ऐसे होत ही है। शादी खातिर बहुत परेशान न हुआ, देखा हमार भया है। तो वाह, वाह, भिखमंगवा आवत है। हाँ यार, आवत तो है। बैठे ना दे। बिल्कुल न बैठे दे। कुर्सिया खाली करबे यार। यार, जबरदस्ती है इसे। कितना गर्दा है यार, के रुमाल ले है? ये ना चुई जाती है यार, बतावा ता रुमाले का। अरे यार, तुहू सब बात करत है यार। का हो, इतना पैसा कहाँ से आए हो तोहरे पास? अरे, हमका हल्के में लेता है, हमार जानता है, अंबानी, अरे टाटा, हर एक साथ उठे बैठे उ आया है, हम उनके सबके साथे उठित बैठी थी। अरे, अरे यार, अबे 2 दिन पहले मिले रहे, कहत रहे हमरे पैसे ना आए हैं। अरे यार, तोहका सबका चली जौन आता है, बता दी, तुहू सब हो गया अमीर। यार। नहीं, बतावा यार, का बात ये, कैसे इतना पैसा आई तोहरे लगे? बता देत है तोहका सबका, कुछ खास समझ के बतावत है और केउ बताइत ना वैसे हम। नहीं भैया, बताओ यार। ई जानता है, रातों रात करोड़पति भए हम। और रातों रात? अरे चिल्ला के सबका बता दे गाँव में। नहीं भैया, बतावा। बता देत है यार, तोहका सब दुख तोहार सबका देख ना पावत है, यही टाइम तोहका दू जने के बतावत है। हाँ, बतावा। और जानता है, हाँ। एकरे ताई कम से कम 1 लाख रुपये लागे। 1 लाख? ओ भैया, 1 लाख रुपया? 1 लाख में जान ले, तोहका सबका करोड़पति न बनाए तो हमार नाम प्रेम ना है। यार, 1 लाख तो ना है बा यार। 1 लाख ना है बाटे यार। चला, उसी छोटी स्कीम यहाँ एक है, 80,000 रुपया। 80,000? 80,000 ना है। 80,000। लागत है दाव काम न करी का। अच्छा, जानता है, तोहरे सबके लगे एक स्कीम और बतावत ही, जान ले, ऐसी छोट स्कीम है ना, ना कोनो। हाँ भैया, बताओ, कौन यहाँ स्कीम है? अरे यार, 75,000 रुपये कोनो एकरे खाली स्कीम ना है ना। 50,000 बताओ भैया। हाँ यार, 25 तू कह दे, 25 हम कह दी, 50,000 बात करा। का ते दोनों जने मिलाए 50,000 इकट्ठा हो पावत है बस? बस 50,000? हाँ भैया, 50,000 होई जे। अपने तरफ से मिलाओ के मिला दे, तेरे पास ढेर है तो। अरे हम मिलावे तो मिलाइन देई, तो उ बात नाहीं न। हाँ। हम जौनी जगह का पैसा डबल करी ना, हाँ, हाँ। हमहू कुछ देखो तो नहो सबका ना। तोहार सबका दुख ना देख पावत रहे। एक ताई हम कहे कि जो ना बेचारे न बैठा हैं, फालतू चली स्कीम बता दी, का इनहू करोड़पति होइ जाए, पर तू सब चाहते नाहीं ने यार। ना भैया। भैया, हमार 50 है करवाए दे, 50 है डबल दोनों जगह करवाए दे। 50 है, अबे का 2 रुपये का बढ़ाए दे, ज्यादा ना आवे। तू चला ठीक है, ऐसे करे, जा दोनों जने पैसा लावा और 2-3 दिन के बाद हमसे मिला, तोका करोड़पति बनाए दे। ठीक है भैया, कहाँ मिलबे? यहीं बैठा ही, जा तुरंत पैसा लेके अउबे घर से। चलो, चलो, चलो जाए? चलो, चलो। ठीक है भैया। बैठे रहा, आवत है। हाँ, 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 बैठा। पीले जिन। अरे जा यार, जा तू सब। भैया, हे भैया, हे भैया। हाँ, हाँ, पैसा लाया? हाँ, पैसा लाए। लावा। का थे भैया? हाँ। पैसो डबल हुई है? बिल्कुल भैया, विश्वास रखा, 100% डबल हुई जाए हो। गिन ले भैया, गिन ले। यार, जौन आटा हमका तोकरे सबके ऊपर विश्वास है, गिनब ना एका हम, जानता है? ना भैया, एक बार गिन ले पैसा, पैसा गिन लेके चाहिए। अरे यार, तोहरे दो जने के ऊपर विश्वास है भाई मेरे यार, पैसा जानता है, तू सब गद्दारी न करबे, पूरा है ये। कहा था भैया? हाँ, हाँ। अब तो हम तू बिजनेस पार्टनर होइए। वो तो हइये है, वही तो गबे भाई। तो चाय मंगा लेता, पी लीन जात। एक बात बताई यार, तो तू दो जने, हम चाय ना पी भैया, वो कॉफी पी थी जानता है, मलाई मार के एक नंबर वाली। भाई, यहाँ कॉफी मिली ना पाई भाई। हाँ तो ठीक है, तू सब हमका 3 दिन बाद मिले, और वहीं चले तो एक पैसो लगावे तो है कंपनिया में। ना ठीक है भैया, तू चला, 3 दिन बाद आउबे ना। बिल्कुल, 3 दिन बाद आया, हाँ। पैसा डबल रहता है। चला। पक्का है भैया, होइए ना? अरे यार, अपने भाई के ऊपर विश्वास रखा भाई। नहीं, विश्वास है यार भैया। है भैया, तबे लेके आए। हाँ, बस ठीक है, तो ई जान ले, तू ही सबका कुछ खास समझे, तबे तोरे सबके लगे आइत, नहीं आइत ना। हाँ, सही है, तबे 1 लाख के 50,000 में हो गया। हाँ, हाँ, बस ठीक है, हमरे ऊपर विश्वास रखा, बस। हाँ, ठीक है भैया, विश्वास है, विश्वास है। ठीक है, इतना आगे बढ़ जाबे, तू सब इतना आगे बढ़ जाबे कि केहू सोचे ना होई। घमंड आई जी। ठीक है भैया। चला भाई, काम नहीं के यार। हाँ यार, अब तो पैसा अब डबल हुई जाए ना, अब वो तो अमीर आदमी हुई जाए हुए ना। चला, 3 दिन बाद चले हुए। चला, ठीक है। पैसे डबल हुए। आज तो पैसा अपन डबल हुई है, ये। करोड़पति बनब यार। शिवम भाई। हाँ। हम तो तोका एक बात बतावे भुलाइन गए यार। बतावा यार। जानता हूँ, वो दिन जब उनसे प्रेम से लौटे है ना, पैसा दे के, हाँ, हाँ। लैम्बोर्गिनी बुक कई दे है। हाँ। बस पैसा लाइके ओका दई देगा है आज। बस तू इतना है? हाँ। ताज होटल में अपने एक ठे कमरा बुक कर ली नहीं। बुक कर ले है? और बुक कर ले, खरीद ले। खरीद ली। यस, पैसा डबल हो गया। प्रेम भाई। कहो प्रेम। अरे यार निखरबे यार तू। प्रेम। के आओ चिल्लाता? ई के आपो? अरे प्रेम के नौकर चाकर होंगे। कहू प्रेम इतना बड़ा आदमी है, नौकर रखे हैं। और क्या यार, इतना पैसा कमाता है कि? हे भैया, हे, प्रेम को बुला दो नहीं क्या? कौन नौकर चाकर? प्रेम भैया यार, बोलावा तू यार, बकतही ना करा। दिमाग ना खराब करा, प्रेम जौन आटे घर दुआर बेच बाच के गएन, 3 दिन होइ गए। भैया मजाक जिन करा यार, मजाक अच्छा नहीं लागत, इस तरह मजाक जिन करा। कौन मजाक? 3 दिन पहले का घर खरीदे, ठीक है? नहीं भाई, ऐसे ना कहा यार भैया, नहीं यार, जीरा निखर जाए यार भैया। अरे जीरा निकरे क्या, हमारे घर बचा है? अरे यार भैया, पैसा हमसे लीना यार भैया। भैया, एक बार सही से बताओ, ये जौन कहा था, सही कहा था? देखा भाई, 3 दिन पहले हमरे लगे आए ने, घर दुआर आपे बेचे ने, चला गए ने। नहीं भैया, इस तरह जिन कहा, हम जान ले मेहरारू गहना बेच के उनका 25,000 रुपया हम देहे रहे और ये ना 25,000 देहे रहे। भैया, हम भैंसी के अपने सकरा बेचे रहे यार। अरे यार, चाहे जौन बेचे रहा, हमसे यार का करे, एक बतावता है। अरे यार, अरे यार, भैया, चल, न लगत है यार, डूब गया अपन पैसा यार। चला यहाँ। भैया, हम तो का हुए यार, का मुँह दिखाऊ? हमहू मेहरारू का मुँह दिखाऊ, कोई गहना सब बेच दे हम यार। चला यार, देखा जाए आगे।